बाप रे, ये तो मोदी अबकी जीत जाए। ना, ना, अइसन होए न देबे हम। जीतिहैं तो राहुल गांधी न। और आज एक वोट हम पक्का कइके रहबे, चाहे जैसे। इतना फायदा बता देबे सबका हम कि वोट जो है राहुल गांधी के मिले। आज हम एक वोट पक्का कइके रहबे, कौनो मनई में देखाई जाए बस आज। आज एक वोट कांग्रेस के पक्का करब। राहुल गांधी जिंदाबाद, राहुल गांधी। सब राहुल गांधी के प्रचार करत हैं, यहाँ भाजपा वालन के केहू प्रचारे करे नहीं बा। मैं भी चौकीदार हूँ, मैं भी चौकीदार हूँ, मैं भी चौकीदार हूँ। आज चली था कम से कम पाँच छह वोट हम पक्का कइके होबे आज भाजपा के। जाई बा झंडा उंडा लेके आई भाजपा के और आज खूब दमदारी से प्रचार होए। आए बाबा, कौनो टेंशन नहीं है ना? और कम से कम 10 वोट आज पक्का कइके बा। मैं भी चौकीदार हूँ, मैं भी चौकीदार हूँ। प्रचार करे थे एकदम से बढ़िया से, एकदम लल्लन टाप बन गया। आज भाजपा जिताना है और प्रधानमंत्री को दोबारा गद्दी पे बिठाना है और इंडिया का विकास करना है। चलिए, आजकल तो सब गोहूँ दाव में व्यस्त हैं। चली, सिवाने नवाने में कहूँ चली। ये क्या हो रहा है? अरे ये क्या हो रहा है? ये क्या हो रहा है? अरे ये क्या हो रहा है भाई? कौनो मनई नहीं देखाते गाँव में आज। आज में जोश है इतना। सुभाष भाई के लगे जाई, सुभाष भाई अपने खेते में बांधत है। और आज अगर हमार दोस्ती पक्की होए तो सुभाष हमें वोट देहैं हमरे पार्टी कांग्रेस का, राहुल गांधी का। सुभाष आप मित्र हैं, देहैं काहे ना, देहैं तो ही है। हमसे पहिले कौन पहुँच गवा? तू हुए, केहू पहुँचा हुए। सबके कट पिट के जात बा हो, हमार सब लटका बा, मने काटत पीटत बा एकदम। सुभाष भाई, जय श्री राम। जय राम, जय राम, जय राम। काहे चौंकत हो? अरे यार, ये सजेरे में हम कहेन अचानक के आइगा खेते में यार। नहीं, जानत हो आजकल जोश है, युवाओं में जोश है। और भैया, कस के तोहर प्रचार प्रसार चलत बा हो। अरे कमवा वमवा बंद करबो यार, 2 मिनट। अरे यार, पड़ा बा सब भैया। यार, देश के प्रधानमंत्री चुने है, काम काज छोड़ो यार, ये सब जिंदगी भुआ करे। प्रधानमंत्री अगर अच्छा रहे अपने देश का, ध्यान से सुनो भैया, प्रधानमंत्री अपने देश का अगर अच्छा है और देश का सुरक्षा, हाँ, ठीक बा भैया। सब अच्छा है, तब भाई देश का कल्याण है। हाँ, खेती बाड़ी तो हुआ करे। लो, खाली भाजपा को वोट दो, पूछो काहे का? हाँ, दीन जी। ना, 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 ना। इनके से कहे में ना आओ, सुभाष भाई, तुम्हार दोस्त हो, इनके से कहे में ना आओ। हाँ, इनके कहे में आओ। राहुल गांधी को वोट दियो। ठीक। पंजा पे, ठीक है? ठीक, हाँ, ठीक, राहुल गांधी। राहुल गांधी पे, ठीक। पूछो, 60 साल घोटाला जोन के हैं, उ कहाँ से आए? विश्व बैंक के जोन कर्जा लादे हैं, उ सब के भरपाई हुए? अरे, कर्जा ये नहीं लादे हैं। कर्जा लादे हो? कर्जा ये लादे हैं यार। ई बताओ, सरकार भाजपा के 5 साल रही कि ना? खाली 5 साल तो रही। हाँ, मोदी अब पता नहीं। 5 साल पहले। और सुने होबो ना कि विश्व बैंक के कितना पैसा का कर्जा अदा किए नोटबंदी कई के, कितना पैसा बंद करा दे रहे। हाँ, कितना काला धन माने लुकवाए रखे रहा। नहीं, तुहिन का दिया भैया। हाँ। आवा बात, अरे वो काला धन तहार आवा, क्यों देखिस? अरे सब खाए लेहिन वही काला धन के नाम पे। हाँ? हम ना सिखतो, वो कांग्रेस को वोट दियो, कमल अमल के ना दियो वोट वोट। नहीं, ठीक बा भैया, तुहिन का दिया भाई हम। अरे भैया, तू न्यूज में देखत रहो, अतना रुपया पकड़ा गए, अतना रुपया पकड़ा गए, करोड़ों रुपया पकड़ा गए, अरबों रुपया पकड़ा गए। सुनत रहो कि ना सुनत रहो? कितना जने बड़े बड़े आदमी रुपया लुकवा लुकवा धरे रहे तिजोरी में और गद्दा के नीचे और कहा तकिया में। हमरो सबका कबो कुछ मिला? अच्छा, वो पैसा मोदी ने पकड़े रहे हो? और का? उ सब मोदी ने तो पकड़िन है, जब उ नोटबंदी की है तो। नहीं तो ठीक है भैया, हम तुहिन का दिया। ना, हम ना, हम ना मानब। ई सब हम ना मानब। ई सब झूठ है, ई सब मीडिया खरीदे बाटे इनके सब। है ना, जिद्दियात का है तू हो यार। मीडिया खरीदे है इनके सब यार। ये कौन बिरादरी को मीडिया हो? मीडिया हुआ था। कहाँ हो? इनसे पूछो, ये जे कहत बाटे कि उ का पकड़े बाटे पैसा। ये कौन नेता हो मीडिया? जौन टीवी उवी अब देखते ना है, लेहे मैं को, भैया आप बताइए, प्रचार वाले, भैया जी समाचार वाले। समाचार वाले। समाचार जो ना आवत है। हाँ। तो उनका काहे खरीद लीन? अरे इनके सबका और कुछ तो है नहीं, खाली घोटाली की 60 साल। ये बताओ, जब विजय माल्या भाग के गए हैं, हाँ। तो काला धन लेके गए हुए? यार, ये के रहे? विजय माल्या। यार, दारू बनावत रहे वहीं। दारू साथे रात, दारू वाले मनई के साथे। अरे सुनबो, उनके ऊपर सरकार कार्यवाही करत बाटे और विजय माल्या भाग के दारू बना तोरे पार्टी में यार, सही यार। सुनबो, वो हमरे पार्टी के ना हुए, वो बिजनेसमैन हुए और इनके सब उनका लोन दे रहे और सब रुपया लेके फुर्र होइ गए। कुल मिला के वोट ना मिले अब यार। काहे ना मिले? हाँ, हमरे साथे वोट में हम ये हमार मित्र हुए। ठीक है। अरे यार, पहले तो तुझने दूर खड़ा हो यार, मारे हो एकदम यार, दिमाग खराब कर दिए हमार। ये यस कह रहे, वो यस कह रहे, दी के खा यार, एकदम से वही करे हो। भैया, पहले हमार बात जे हमार फायदा करे, वही दिया बस। हम किसान आदमी, हम वही दिए। सुन, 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 हमें याद आएगा, हमें याद आएगा। अगर कांग्रेस को बोलो तो राहुल गांधी 72,000 रुपया दे हैं। बक। हाँ। मिलेन का दिया। ये बताओ, 72 दिया भैया। हाँ, 72,000। दिया भाई, ठीक बात। अरे, हमारो बतिया सुनो सुभाष भैया, 72,000 रुपया कहाँ से दई है? कौन इनके गए? पहुँच दिए, हमें दिया तो है यार। अरे सुनबो, सरकार के बहुत अच्छी स्कीम है, फिर हमारे देश तो कर्जा वाला दी है। अगर 72,000 रुपया दई है विश्व बैंक से कर्जा लेके, जौन मोदी 5 साल में भाठिन है, वही कर्जा तो फिर लाद दई है भैया। अरे तो 15 लाख कहाँ से देत रहा, बताओ हमें ना। 15 लाख कहाँ दीन जाता रहा गए? कहाँ, कहाँ रहो सब है? पहले न्यूजिया तो सुनो, पहले न्यूजिया सुनो। नहीं तो वही कहत रहे कि 15,000 रुपया, 15 लाख रुपया एक जने के खाते में आ सकत है। ई ना कह रहे कि आ सकत है, काहे नहीं फिर? वो पूछो ये का दिया थे? हमें राहुल भैया तो ना दिया थे। गरीबन का मसीहा हुआ है। यार, दोनों ने मिलके पहले ही समझ लियो, हम कर दी यार। हाँ, राहुल गांधी का पंजा पे वोट दो, पंजा। ठीक बा, हम पंजा दिया वोट। चलो ठीक, तू पंजा वोट दो, लेकिन पहले हमारी बात सुन लियो और सोच समझ के वोट दियो। तोरे घरे सिलेंडर आवा, मेहररुआ चूल्हा फूंके फुर्सत पाइन कि नहीं पाइन? हाँ, ये तो है भैया। लेटरिन बना, रुपया मिला लेटरिन के? हाँ हो, लेटरिन मिली है। और कब्बो नहीं मिला ना? हाँ, बक, हम ना दिए तू हम यार। ये सब का हुआ? घर मिलत बाटे सबका? घर तो नहीं मिला यार भैया। घर मिलत बाटे। प्रधानमंत्री आवास योजना के तहत घर मिलत बा कि ना मिलत बाटे? हाँ। सबका मिलत बाटे। ठीक है, बिजली के बिल किसानन के। कुंभकर्ण योजना, कुंभकर्ण, कुंभकर्ण योजना। कुंभकर्ण लिफ्ट योजना का पैसा दिया था। कुंभकर्ण योजना में वो राहुल गांधी भैया सबका वो दिए हैं, घर दे हैं सबका, पक्का बनाए के, प्लास्टर के। पैसा ना ले हैं? ना, अक्को पैसा ना ले हैं। तो इनका दिए भैया। कुंभकर्ण योजना। कुंभकर्ण योजना कौन सी योजना? हाँ, ओका हम जानित ना, हम सुने हैं, टीवी पर देखे हैं ना। बस खाली ऐसे सुने रहा हो हवा में, सुने रहा हो, ऐसे सुने रहा हो। करिए, सत्यवादी है, जाने वो झूठ नहीं पूरा खानदान उनका नाना, बाबा, नाना, काका, चाचा, जतना जने रहे, सब सत्यवादी हैं। वो घर अरे सुनबो, सुनबो पहले हमार। सर्जिकल स्ट्राइक के कराई? मोदी कराई। एयर स्ट्राइक के कराई? घुस के मारिन भैया, 400। काहे का? 400 आतंकवादी मारा गए पाकिस्तान में, सुने नहीं है? नहीं, आतंकवादी मार, क्यों मोदी मरवाए रहा? और का, ई खाली 56 इंच का सीना कर सकत है, बाकी केहू ना कर सकत है। अरे, उससे पहले नहीं मारा गया है, बात करत है। अरे, ओकर पहले कब मारा गया, बताओ, और कुछ पता, बताओ। जो लिख के नहीं रखे रहता है। खाली देश के नाम पर तो दिया है, ठीक है, खाली हिंदुत्व के नाम पर दिया है और देश के नाम पर दिया था। बोले भारत माता की जय, भारत माता की जय। जय, हम तू इनका दिया। जय श्री राम, हाँ, जय श्री राम, जय श्री राम। ये सब करे कोनो फायदा नहीं ना, ठीक है? कहा दियो ना। तू कांग्रेस पे वोट दियो, हमारा काम मानो सुभाष भैया, नहीं तो बहुत पछताबो पे जिंदगी में, सात पुश्त तक पछता कर कांग्रेस को वोट न दियो। खाली देश पे वोट दिए है, खाली देश पे फोकस करो भैया। कांग्रेस को वोट दियो भैया, सुभाष बाबू, खाली देश का वोट दिए है भैया। तू ज्यादा ना बोलो, ठीक बा? तू हमसे ना लड़ो। अरे सुनो तो बात, तुम्हें कुछ पता है? तुम्हें कुछ पता है? ना लड़ो भैया, ना लड़ो यार। देखा था इनका, आप प्रचार करे ना ये। तो प्रचार नहीं करता, तू बीच में क्या कर? पहले हम बाहर आ रहे हैं। ना है तो पहले हम आ रहे हैं, करो तुम्हारे वोटर हुए। तू भैया हमें वोट दियो बस यार। ये देश के नागरिक हुए। वोट पहले का बताओ। सुनो भैया, चुप रहो। दूसरे बात कह लियो, हम दिए के का वोटवा यार? वोट सिर्फ कांग्रेस के दिया, सुभाष भाई खाली भाजपा के देंगे, भाजपा के देंगे, खाली भाजपा के। खवा दे तू उनका, तू जो ना अरे तो तू कमाई खवा दे, वो 7 साल खाली, कम कहें तो 4 साल खाली मांगते हो, कुछ नहीं, कुछ नहीं। भारत माता की जय, भारत माता की जय, हाँ, भारत माता की जय। जिंदाबाद, मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद। वोट भी दिए अगर सुभाष भैया ना, तो सिर्फ कांग्रेस के दिए, ठीक है? खाली हमें वोट दे। विश्वास। तोहरे जाति भवा ही सब। हे भैया, चाहे राहुल गांधी जीते, चाहे नरेंद्र मोदी जीते, हमें वो भैया केहू प्रचार नहीं करबा, केहू प्रचार नहीं करबा भैया, जेल वाला हो जाए। अरे मेरे मारे। का करी साला, आजकल बवाले होइ जाए हमें लागत है। एक तो भगवान ऊपर से 40 डिग्री तापमान रखा थे, बेचारा बेहोश होइ गया हमरे, और भाजपा के और कांग्रेस के चक्कर में वो बेचारा अपन कामो नहीं करे पाइस। चलो देखित का होत है, बड़ी झंझट ये गर्मी में कहाँ तक प्रचार करे, प्यासो लाग गए सारे के। अरे रमई, रमई। दोस्तों नमस्कार, हमारा चैनल कॉमेडियन दास किसी पार्टी का प्रचार प्रसार नहीं करता है। इस वीडियो का मतलब सिर्फ एंटरटेनमेंट है। वीडियो को देखिए और मज़े लीजिए, और हाँ, अपना मत देने जरूर जाएं, क्योंकि हमारा जो वोट है बहुत ही अमूल्य है। अपना वोट अपने विवेक से, अपनी इच्छा अनुसार दीजिए, किसी के दबाव में या लालच में आकर वोट मत दें। धन्यवाद। अगर हमारी ये कॉमेडी आपको पसंद आई हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटा दबाना ना भूलें भैया। धन्यवाद।